देखा चला। देखा बाबा, अरे गाँव की नाई, हमको जल्दी से बतावा, कहे बिना बाबा के बीबी के नचावा। बाबा। चेला, होश होश में बाटा कि नाहीं? देखा तो बाटी सही से। ठीक से देख लिया, ताकि कुछ हराम मिल जाए। चेला यार, अभी केहू आए ना यार, आशा रखत ही, रुको तबले मना ली। मना ले बाबा। जय हो पपीता देवता, तोहरे सहारे सबके देखब, अगर केहू के एकदम से आराम न देहे तो हमार तहे बिगड़ जाए। जान ले, जान ले। अच्छा, आराम दे, आराम दे। ठीक, ठीक, आराम दे। ठीक। बाबा। हाँ चेला। खाबे केला? यार तोहरे हमेशा का उल्टा सीधा बोलत रहत है। बाबा। हाँ। केला खाबे जाबे रेला? तोहका हमेशा हम समझाई थी कि हियाँ रहा करा, सही से रहा करा, तू हमेशा उल्टा बोलत रहत है। शांति से बैठे रहा चेला। ओकरी बाद ठेलबा ठेला? यार तोहका हियाँ से खेद देब, लेकिन तू कुछ ना कुछ देखत है, इवनु खेदे ना चाहत है। झेल ना पउबे हमरे बिना, झेल ना पउबे हमरे बिना। सही कहत है चेला, तोहरे बिना नहीं झेल पाउब। चेला। हाँ बाबा। नेबो फूल लावा। ला बाबा, ला। यार चेला, अब केउ अउते उन्हों देखी, थोड़ा पैसे वैसे अभी तक बोहनी नहीं पावा। सही कहत हन बाबा। बैठा बच्चा। का परेशानी है बच्चे? बाबा, एक परेशानी बहुत गहरा है बाबा। का परेशानी बतावा? हमरे मेहरारू देख लेता। कहाँ बहुत कहाँ बा मेहरारू है? हम अपने मेहरारू के देखे नाहीं कहत ही, हम अपने मेहरारू के बीमारी के बात करत ही, जाना ओकर मुड़ो बहुत पिरात है। अच्छा, अच्छा। हाँ, मेहरारू घरे बा। हाँ, हमार मेहरारू घरे बा। तबे से कहा ना, तबे हम सोची किस कहत है। बाबा। चेला। हाँ बाबा। फूल लावा। ला फूल पटाखा पे। हमरे बाबा सही से बतावा करा, तब हमारे बाबा समझते ना, यहाँ लंठ बाबा आधा समझते नहीं। चेला। हाँ बाबा। काम पे ध्यान दे, कि हमारी बेइज्जती करते हैं। बाबा। बाबा, हम खटिया गाँव से हैं, खटिया। रुका, बहिनी देखत है। हाँ बाबा। रुका, देखत है। आराम देखा, खटिया गाँव बहुत खतरनाक गाँव है। वहाँ भूत चुड़ैल बहुत खतरनाक पकड़ते हैं। रुका, देखत है का हुआ है। जहो खटिया के डीही महाराजवा हो ना। बराबर, बराबर महाराज, बराबर। एकरा डीही पे कवन महाराजवा हो ना। ठीक। पता लाग बाबा? तोहरे मेहरारू के ऊपर चुड़ैल बा। चुड़ैल? तबे उ रतिया 12 बजे के हमार गोड़ो ओड़ो खूब मीजत रहे। हमका ई बतावा बच्चा। हाँ बाबा, बतावा। तोहरे गाँव में केउ दूसर मेहरारू लाए बा? हाँ, लगते है बाटे नहीं देने। अच्छा, ई बतावा, ओकरे पहली मेहरारू का भा? बाबा, ओकरे पहले में गदेला भरा है। महाराज जी, नहीं भरा है। वो इनार म कूद मर गई बेचारी। इनार म कूद गई रही? हाँ। तब चुड़ैल बनिन बा। देखा, हमें चुड़ैल मिली बा, हम तोहकर चुड़ैली के मना देत ही। ठीक बाबा। लेकिन हमें तगड़ा खर्चा लागे। का बाबा? 7 किलो मुर्गा देसी। दिमाग जिन खराब करा है, ये सिर्फ प्रसाद लागे। हाँ बच्चे। शुरू हो गया नौटंकी करे। जा चला। जा हो खटिया के डीही महाराजवा हो ना। भुला जिन बाबा मन। ए बाबा। नाक छटक गया है। ए, तोहके हम ही चढ़ाई तीन लवंगिया हो ना। या, हमारी जुबान जिन खाली जाए दे, हमारी जुबान जिन खाली जाए दे, ना जाए दे, ना जाए दे। हमरे मुँह में करके जिन लगाए, के जिन लगाए, जिन लगाए। बाबा? हाँ, चला। तोहरे तो मुँह में पहले से करिखे लाग बा, का लगा, का से करिखे? यार, चेला, तू हम मनावत है, वो का चुड़ैली के मारे हमारा दिमाग खराब कर दे है। चेला। अच्छा, हाँ बाबा। देखा बीमारी कटी कि नहीं? देखा दे बाबा, देखा दे। जा झार के, आ बड़ी फार के, जा झार के, आ वहीं तो आके। चेला? हाँ बाबा। ई का हुआ है? देखा दे बाबा। चुरैलिए देखत ही। ई कौने मॉडल में देखत है, जा झार के आवा इतवार के? देसी मॉडल है बाबा, देसी मॉडल। ए जिन बुलावा ना, त चढ़ के न पोरू दे। जा यार बाबा, तुम ना। हाँ बाबा। देखा बीमारी कटी, एक बार फिर से देख ले। मौका ले सकित बाबा? हाँ, देखा एक बार। आवा झार के, अरे बाबा, आवा झार के, जा इतवार के। बाबा। हाँ, चेला। मुल्तानी मिट्टी मिलत है। चेला, ओका मुल्तानी मिट्टी ना बोलते हैं, ओका मालधनी पेशाब बोलत है। मालधनी पेशाब? यार चेला, तोका हमेशा अंडे बंडे सुनात है, मालधनी पेशाब। अच्छा, मालधनी पेशाब। हाँ। ओका बांधे रहा जा। बांध बाटे, बांध। हाँ। बाबा। चल, हाँ चेला। देख ला मिट्टी कटी कि नाहीं? नाहीं कटी? ये रुको, हम बतावत ही। दुआरा पे लगे मैया तोहरे ई मेलवा। बाबा। हाँ चेला। ढोल मजीरा मंगाई क्या? यार चेला, अब हमेशा तू मूड खराब करता ही, हम तोका मुजरा करे बैठे ही क्या? मनावे दे, शांति से मनावत है ना, छटक गया ना, यहीं जे नहीं बगल में जाए अंडा बंडा लागे। चेला। हाँ बाबा। देखा एक बार बीमारी बनी की कि नाहीं? देखा दे बाबा। भीगे भीगे ओठ तेरे, ऐसा दिल मेरा। ई का हुआ है चेला? वो नया मॉडल काट रही बाबा। उसे बंद ही है। ढंग से काटा, ढंग से, कुछ मिल जाए, समझे? देखा चेला। देखा बाबा। अरे गाँव की नाई, हमको जल्दी से बतावा, कहे बिना बाबा के बीबी के नचावा। बाबा। चेला, होश होश में बाटा कि नाहीं? देखा तो बाटी सही से। ठीक से देख लिया, ताकि कुछ आराम मिल जाए। चला, अब आप सब जा सकते हैं। आपके जौन माई मेहरारू बहिन, उनके सब तबीयत ठीक हो चुका बा। कितना रुपया लागे महाराज? कितना रुपया? पेमेंट कर दिया, पे कर दिया बाद में। फोन पे अपने मेहरारू के नंबर हमका दे दे, उसे बतला ले, कितना पैसा देगा। कहाँ करिए हमें मेहरारू नंबर? उनसे बात कर ले।